मिल गया भाई एक ही हेलमेट हमका, बहुत चपुआ समधी सास कहबे, अब गाड़ी दे हम। हाँ, 10। अब बताई यार, इतना गाँव चिकिन लगाए, इतना गाँव चिकिन लगाए, इतना सारे समझावत ही, भैया बाबू, अरे हेलमेट लगा के चला, नाही सारे बिना हेलमेट लगाए कहीं। अब लड़ भिड़ जाई है, तो जही जब लड़ भिड़ जाई, माई बाप रो रो कलस कलस मर जात है। अब कहीं साहब है तो समझौबे नहीं करता। आज देखी यहाँ गाँव चिकिन लगाए, देखी सारे कितना हेलमेट लगाए का थे, कितना बिना हेलमेट लगाए। हाँ, हाँ, आओ, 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 आओ। रुक, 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 रुक। अरे साहब, साहब, साहब। तोहार हेलमेटवा कहाँ बे? अरे साहब, हमार हेलमेटवा तो मूस खाए है। मूस खाए ले गया? हाँ। अब मैं ना जब बच्चा सोचा रहा, बर्रा ले गए। बर्रा ले गए? हाँ। हेलमेट कहाँ बर्रा ले जात हो? अरे, ऐसे ऐसे करके ले गए। अच्छा, रुका, तोका हेलमेट देता ही हम। दे दे। रुका, लेके आवत है। गरीब मनई है। ला, हेलमेट तोका हम देत ही, लेकिन जहाँ जाए हेलमेट लगा के लेकिन आए। हम कहाँ रखे? बर्रैया आए, उठा ले गया सब। अरे, चुरा के देना, अपने बेटे के नीचे डाल देना। बेटे के नीचे? हाँ, चलो, ठीक है। ये तो कैसे लगवाए? इधर से लगा। अरे भैया, तोरे हेलमेट लगा सब ना पे। ठीक है, ठीक। रुका। ऐसे लगावा, ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ, ऐसे डाल ले। अरे पूरा डाला अंदरवा। कौन की डाई? अब कौन की बताई हम? हाँ, ऐसे, हाँ। अरे, ये तो मुड़वे कुल बांध दे यार। हाँ, वो बांध है। अब गिरबा भरावा तो मुड़े सेफ्टी रह जाब। जाई? अब जा, लेकिन अब हेलमेट लगा के चला। ये बहुत भारी लागत है। हाँ, जा, हल्का हो जाए। ये तो जैसे बा पलरा गोबर। अरे, वो पलरा गोबर ना हो, हेलमेट है। हेलमेट है? हाँ। जाई? हाँ, जा। जाई? हाँ, हाँ, जा, अब लगा के चला। सारे हेलमेट लगावे, साहू ना फालतू में जाई रहे हम। जिया, जिया बिहार के लाला। ओहो! आवा, आवा, तोहरे इंतजार रहा, आवा। ए, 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 ए। का? ये बीच रास्ता में खड़ा है तू। पुलिस रंगदारी। का? पुलिस रंगदारी। रंगदारी? हाँ, पुलिस रंगदारी। अब ठोक देता हम चला जाइत। हाथ बीच रास्ता में ना खड़ा रहा। हम जात पर रास्ता से ना, तू ये बीचों में कर लेता है। कावा? चेकिंग करता है। तो भिखारी ना कर दे। चेकिंग का भिखारी लगता है। हे दरोगा साहब, भिखारी नहीं है। हाँ। इतना महंगा टोपी, इतना महंगा जैकेट देखत नहीं है। या चप्पल लिए है, एकदम बढ़िया बाटा के काल तो खाए बिना मरत है कि पैसा बिना मरत है, नहीं बता पहले। का है? सड़ाऊ ना, जब इतना महंगा जैकेट ले ले है, इतनी महंगी टोपी ले ले है। आ, ठंडी लागत बाटे, देखत ना चूहा काट दिया, मुंह में आई जा। ये महंगी है। ये। ऐसे जैसे जब मूड़े में खजुआए लागत ना, ऐसे एक तो घुमाई दे तो हवा लागे लागत है। हाँ, हवा जाए। मुंडा मुड़ा होता है। एक बार ये बता, मुंडा मुड़ा हो जाए। ए, ए। इतना महंगा चप्पल ले ले। हाँ। तो हेलमेट तो बाबू ना देवाए, 500-900 देवा जनता। बाबू के ऊपर जिन जाए। तब हेलमेट काहे ना रखे रहे? तो इतना उधर खिदाई तो बतावत है। ऐसे बात करता है यार राजू तू। लागत देखी। ला हेलमेट। अरे दरोगा साहब, हमका हेलमेट देता तू? ना, हम क्या भिखारी की सेवा कर दी ना। हम भिखारी तो दिखाते हैं, अपना हेलमेट, हेलमेट ले ले। अच्छा ना, ले ले, ले ले। भिखारी तो दिखाते हैं। ले ले, ले ले। आजू बाद जहाँ भी जाए, जहाँ भी जाए, बाजारे, हाटे, और कतो जाए, हेलमेट लगा के जाए। अंता हमका मेरा हेलमेट लगा के दिखाया है। हाँ? हाँ, हेलमेट लगा के दिखाया। अच्छा, जैसे लैट्रिन वैट्रिन जाए तब? ओका सारे हम लैट्रिन में गए हैं, लैट्रिन में गए। जैसे बाहर निकला रोड पे, ओका दे दे, समझे? अच्छा, अच्छा। हाँ। लगा ले भैया। जाते नहीं हो मुड़। ए, सारे जो उल्टा पैर तब कहाँ जा रहे हैं? हाँ, चलो, हेलमेट लगा ले। अरे, अरे, निकाला, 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 निकाला। अरे, गोरिया भाई बे मुड़वा में। तोहरे बस का ना तो हेलमेट लगा, तू इसे मर गया। हाँ? हाँ। नहीं, दे, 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 लगा ले। हाँ, हाँ, एक निकाल के ए, लगा। एक निकाल के? हाँ, अब लगाओ, अब। ठंडी लागत बाटे। अरे सारे पागल, मर जा जाए। अरे कैसे लगाई? मोहनम कहाँ डालत है? रुक बतावत है। सारा उ हेलमेट लगावे के सहूर ना, का बताई बंटा हवा खा। ऐसे। चुम्मा लेता है ना, जो तू लड़की दिखा तो है, चुम्मा लेता है। हमका तो पाई ना, पाई तो नहीं। सारा रुक पकड़ता है। दरोगा साहब तो इतना अच्छा मराई है। अरे, दरोगा साहब, मुड़िया, मुड़िया, अरे, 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 हाँ, अरे, दरोगा साहब, हाँ। ऐसे कम दिखा दो। अब? अब दिखा दो, अरे। हाँ, अब ऐसे लगा के चला निकाले जिनका। मुड़िया इधर उधर ना हो, तो अब कैसे देखब? कैसे देखबे? ऐसे? अरे, ए दरोगा साहब। जा, टोपी हम ले लेते हैं। ना, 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 हमार दे। टोपी, हेलमेट दे, टोपी में ले लेते हैं। हाँ? टोपी में हेलमेट। ना, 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 हमार दे बा। का? ठंडी हमका लागत है। अगर अब बिना हेलमेट दिखाया तो मार मार तो टीना फाड़ देब हम। दरोगा साहब हो। हाँ। ये ससुरे जैसे है वो लागत बाटे। का लागत? जब नजराना करे जाई थी ना, हाँ। एक तसला जैसे सीमेंट ढारे होई। हाँ। बहुत वजन बाटे हाँ, हो। सीमेंट ही है, तो सीमेंट ही रखा है, जब सीमेंट ढोआ का ना होए। तू कहा? अरे सर, चबाय बिना ना होए। हाँ। वैसे ही में भाग। अरे मुंह भूख लगा, चूसे बरे बाटे। नहीं, देख, कसक वाला है। कसक वाला। हाँ, बस। अरे, हम निकालब कैसे? का निकालब? एका। ऐसे खोल के, अरे, ऐसे। अच्छा, खोल के? हाँ। फिर डालब में। ऐसे, अरे, तोका हेलमेट देख पछतात ही हम। कसम, हाँ। दरोगा जी, बहुत अच्छा मनई है। हाँ। जय हिंद। जय हिंद। हाँ, ठीक है। जा। दरोगा साहब, हाँ। ऐसे तू देत रहा, हम लेते हैं भाई। क्या देते रहा? हेलमेटवा। अब का बार बार पकड़ दे, पैक कर हाँ। हाँ। जैसे अगली बार आई फिर ना देबा। देखा था ना? ये आई। अंदर आ। हाँ, ठीक, ठीक बा। हाँ, जा। हमार टोपी गिरे न बा। हाँ, हाँ। दरोगा साहब, हाँ। गाँव में से और लोग भेज देते हैं। हाँ, जा, भेज दे, जा। हाँ, ठीक है। जा, भाग, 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 भाग। अरे, दरोगा साहब की जय। का भैया है? हाँ भैया। कहाँ जाते बिना हेलमेट के? बस जात रहे गाँव में। अरे, गाड़ी बंद करा, गाड़ी बंद करा। आगे पुलिस चेकिंग लगी बाटे। हाँ, हाँ। इधर सुना, हाँ। कुछ पैसा होते ना, हेलमेटवा हमसे ले लेता। अबे एका नवे खरीद लेके आवत है। एका तू ले ला। पैसा हमका दे दे, आगे चेकिंग लगी, तोहार काम होइ जा, हमरो काम होइ जा, हमका तहीं जाए के रहन यार, ठीक है, अब जात रहा, पैसा ना रहा। यार बाबा, पैसा तो ना ले ही। अल्लाह, थोड़ी देर में हम लौट के आवत है बस। ना, ऑनलाइन कर देना ना बोले पे। ऑनलाइन ना यार, तू मोबाइल ही रख ला, हम बका बहुत ही रुका रहा, हम आई गए। हाँ, हला, हला, हला। हाँ, समझे, बस, हम तो कसम से। यही हम। हाँ, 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 कौन दिक्कत कौन है? जगह है दारोगा साहब? अरे, वो यहाँ बाटे आंगनबाड़ी के गति उधर ही है ना? हाँ, हाँ। चेकिंग चला तो, तोका अच्छा मौका से दे देते हैं। हाँ, बस तू इधर ही रहा, हाँ, बस हम आवत ठीक, जब तक तो आउबा ना, तब तक हम लिहे ना। बस यहीं रहा, तो हाँ। आई गए, बस यूं गए और यूं हाँ, आए। अगर पैसा दे देबा, मोबाइल रख लेब तोहार। अरे हाँ, ठीक भैया, हाँ, हम हाँ, आवत हैं, हाँ। आवत हैं। 500 रुपया दिया हमका ना। अरे, गाँव में काहे चेकिंग लगाए रहे? पता न काहे लगाए हैं, पता न, समझे नहीं आवत बाटे। दुकान है, का है? पता न, जा देखा था, समझ लेता। चल। चला। कसम से यार, ऐसा नहीं दरोगा साहब मिले, का बात रहा यार। हेलमेटो पाई गए, बेचो दिए, अब कम से कम पिए जुगाड़ होइ गई बाटे। हाँ, फ्री में हेलमेट, यहाँ बेच दिए 500 रुपया के, कम से कम 70, 70, 50, 50, मतलब 4-5 दिन जुगाड़ होइ गए बाटे। हाँ, चला होइ गए। हेलमेट देही दरोगा साहब हमका, बेच बाच के भाई दिया, होइ गया। हाँ, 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 हाँ। ए, रुक, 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 ए, ए, ए। साहेब, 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 साहेब। अरे साहेब, एका काहे देखा था? हम 500 दई खरीदे साहेब। 500 दे खरीदे? और का? अरे सरवा, अबे सरवा, हमको दान में दे, दान में कम दे हेलमेटवा। काहे साहेब, आप बांटत हैं का? हाँ, दूसरे आप बांट दे, बिक्की के बनाया होते दे। एक ही होगा दे। अरे साहेब, हम अपन मोबाइल ही दे चला है, अरे साहेब, अरे सरवा साहेब, चिंदी यार। चोर ही है। हाँ यार, चिंदी चोरे था, तू बेवकूफ बनास, हमहू बेवकूफ बनास। अच्छा, जा, जा, तू अब आने हेलमेट लगाई के आया। हाँ साहेब, हम हेलमेटे लगाई चली साहेब। हाँ, हाँ, जा। हाँ, साहेब। इला गुजरा गुस्सा बताई संसार, मारे हमका बेवकूफ बनाए थे। चलो, बड़ा हराम में निकला हो। अरे दादा। हे, हट जा, हट जा साहेब। रुका, रुका, रुका। ए साहेब, हाँ। सुना तो तू गौना में सबके को हेलमेट बांटत है। हाँ, बांटत ही। हमहू के खिदे देता। तू का करबा ना, तू साइकिल गए। अरे साहेब, अखिया में ना वो मसा मकोड़ा को चला जाए, जैसे रतिया के टाइम में जाए चलाए ना। ना रे, तो हेलमेट दे, तू गाड़ी ले ले, तब हेलमेट हमें लगे तो। हाँ? हाँ, तू गाड़ी ले ले, तब हमें लगे। गाड़ी ले ले? हाँ। गाड़ी देखा साहेब, अपने बेटौना बियाह करत ही ना, हाँ। तो वही दहेजवा मिले, तू दे दे, लगा, घुमाओ लगाई के। बहुत होशियार है दादा तू यार, तू तो गाड़ी से पहले ले जुगाड़ बनावत है। हाँ, तू हेलमेटवा दिहे रहा ना, हाँ। तो समधिवा सारे घर की आग ले भाई, तू दे सारे गाड़ी, हेलमेट हम खरीद लिए आई। अच्छा रुका, एक बात, तोहका दे, बूढ़ पूरा बा, तबे तोहका देते ही ना। हाँ, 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 लगा हाँ। ना, बहुत सारे होशियार है। एक मिनट सरवा दे है, लेके सरवा उधर बेच जाए 500 रुपये में। अरे, आठ लवंडन के देबे, लवंडन साले पिए खाए चक्कर में बेच देती। हाँ सर, बेच ही ना है। मिल गया भाई, एक ही हेलमेट हमका, बहुत लफुआ समधी साहब का भाई, अब गाड़ी दे हमका। हाँ, दे साहब। हाँ, साहब, अब न लगाओ ना। हाँ। ठीक है? हाँ, ठीक बा, बाद में लगाया। बहुत तू अच्छा मनई है साहब। हाँ, आप लाई ले, जैसे गाड़ी पाया, हाँ। आया हमका दिखाओ जरूर। हाँ, हाँ, दिखाओ, दिखाओ। हाँ, जा। अरे, हाँ, बस साहब, ऐसे देर रहा, तोरो सब लेट रहा है। का लेट रहा है? आशीर्वाद। अच्छा, हाँ। समझा? हाँ, हाँ, जा। अरे, दादा, दादा। जा, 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 जा।